सुनावा। राम रमन्ना दुई जन्ना। वाह, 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 वाह। राम रमन्ना दुई जन्ना। का बताई, सारे लूट लेहे दुनिया पर, घरा वाले के का लइ जाए के देबे, खाए पिए का। देखी अपने दोस्तवा का, अगर हो तो व्यवस्था लगाई, तो फोन लगाई। हेलो, हाँ साहेब, कहाँ बाटा? अरे यार, कोनो काम वाम ना, ठीक होता यार। आवत आई, वही बताई देता। कहाँ बाटे तू? अच्छा। कहीं अगर हम ऐसे चला जाए थे रोडे रोडे, तो सब कहीं परदेस गा रहन है, बेइज्जती होए, हम तो यही से वजह से हो गया। कहो, ई का करे आवत है? ई तो परदेस गा रहा हो। आय, का बात है? अच्छा, आवइ दिया तो। भैया जय राम। जय राम, जय राम। का सो परदेसवा से कब आया तू भाई? हाँ? परदेसवा से? अबे चले आवत ही। अबे चले आवत हा? हाँ, हाँ। अरे, ई कैसे भगल बनाए है जैसे तुमका? अरे यार भैया। हाँ। ट्रेनिया सारे सुंघा के ले ले सब। कहाँ सुंघाए के ले ले? अरे मतलब हमारे सब उतरवाए लेहे हैं, ई तो दूसरे के आटा ही बन जानी, जूता रास्ता में फेंका रहन, वही पहिन लेहे आवत आई, कहीं बेइज्जती होए। बेइज्जती नहीं तो कैसे, हमरे नहीं समझ में आवत, कैसे लूट लेहे? तू का करे रहा भाई, जौन तुका लूट लेहे? अरे कुछ ना, अब होई गवा जौन होई गवा, कहा तही। हाँ, कहा। ई बतावा। हाँ। कतहूँ काम वाम मिल जाए? काम? हाँ। हाँ, काम तो मिल जाए जौन। देखा तो, नहीं तो यार, बहुत बेइज्जती होई घरे जात तो। आ, कितना पढ़े हो? अरे, जौन तोरे साथ पढ़त रहे हैं। अरे, हमरे सथवा पढ़त पढ़त छोड़ दे, हाँ, कि पढ़त रहा तू, झूठ बोलत है। तू छोड़ दे, हम स्कूल के पीछे तो पढ़त रहे हैं। कहाँ? अरे, स्कूल के पिछवा यार। अरहरिया में? कौने अरहरी में? स्कूल के पीछे कहा था स्कूल के पीछे और का होत? अरहर होत, जुंधरी होत, और का होत है? नहीं, एको स्कूल में हम पढ़त रहे यार। अच्छा। चला ठीक है, बताओ कितना पढ़े यहाँ? बीए करे ही हम तो। बीए? हाँ, हाँ। आ यार, हमका त का जानी कौन बतावत रहा, डबल एमए के है तू। हाँ? हाँ। Double MA? हाँ हो। अब परदेस गा हा, डबल एमए के बढ़िया नौकरी पाया है। ई डबल एमए का बात है? डबल एमए आज तलक नहीं जानते हैं? हाँ, हाँ। एमए के है तू? हाँ, नहीं, एमए नहीं करे। बीए पास है? हाँ, बीए तो बस पास। ठीक है, तुका नौकरी मिल जाई। ठीक? ठीक है, देखा, फिर देखा का तो। ठीक है, हम बात करते हैं। हेलो, हाँ भैया, अवजिया नहीं जाती है का हो? अच्छा, अच्छा। अरे यार, एक ठी जौन तू कहत रहा कि एक ठी लड़कवा हमका ठिकवा देते, हमार कमवा होइ जात। तो यार, लड़कवा पढ़ो लिखा है और उ नौकरी मांगत है। अच्छा, ठीक है, फिर अबहीं लेके आई। कितना देइहें? ई पूछत है कितना देइहें तनखैया। अच्छा, अच्छा, ठीक है, मिल जाए, हैं, मतलब भरे के। ठीक है, ठीक है, चलो ठीक है, तुमका मिल जाए, जानता है, मतलब भरे के। पहले नंबर तो तू एक काम करा, परदेस से लौट के आवा है। का बा भैया? एक ठी बढ़िया फर्स्ट क्लास शायरी सुनाई देते, हमार तबीयत हरी होइ जात जवान। हाँ? हाँ यार, ओकरे बाद फिर चली तोहार नौकरी देख ली। तो तोहरे लायक के शायरी सुनाई? हाँ हो, बढ़िया एकदम शायरी मन सुनावा। गदगद होइ जाए। आउ का या? सुनावा। राम रमन्ना दुई जन्ना। वाह, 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 वाह। राम रमन्ना दुई जन्ना, एक रावण एक बाभन्ना। क्या बात, क्या बात। तुलसिया का लिखे का रहन एक पन्ना, लिख डाइस पथन्ना, पथन्ना। वाह, वाह, वाह भाई वाह। अरे तू तो तबियत हरी कइ दहा यार। चली जाए। चल भाई, हे चल, तोका नौकरी देवाइन। चल। चला, चली जाए। चल, चल, चल। बढ़िया। यहीं चलेगा ना? भैया। हाँ। अरे, ई खंडकिया में का पेले चला जाता है यार? अरे, तू का काम से मतलब है, दुनिया के बवाल से यार? अच्छा, एम कमवा है? सब ये काम है यार, अब दिखाई तो उनसे बतिया कराई तो है। चला। तू पीछे पीछे नहीं है क्या सलकन, तो तू हमू हमू पता नहीं का हो। उनसे कहे रहिन यार, मनई हेर देहा, को मनई नहीं आवा है आज। अब है ना, फोन करे रहे। आए जाते हैं, काट के मिल जाते तो। का भैया? जय राम। जय राम, जय राम भाई, जय राम। का होता है? ठीक है। हाँ। और कैसे? अरे। अच्छा, हाँ, लेकिन भाई फोनवा करे रहे। फोनवा करे रहे तो है मनईवा लेके आवा ही। अच्छा, ये नहीं करिए का? हाँ, ये नहीं लेके आवा ही। कितना पढ़े हो? हाँ भैया। कितना पढ़े हो? अरे यार, ABCD से लेके Z ताई। अरे, ABCD नहीं पूछत है, कै क्लास पढ़े हो? 1 से लेके 12 ताई, 13 से लेके 15 ताई, 15 ताई पढ़े यही कुल। अच्छा, 15 ताई पढ़े हो? हाँ, हाँ। चला ठीक है। का पैसा वैसा, तनख्वाह वनख्वाह कितना लेबा? अरे कम से कम घर वाले के मुँह दिखावे लायक रही, उतना दे दहा। का भा इनके मुँह में करिखा उरिखा लागा है का? अपना भाई। अरे यार भैया यार, परदेस गा रहे हैं, हाँ। लौट के आवत रहे यार, सब लूट ले हैं हमका। ओका तो हमसे बताया होई। अच्छा, मतलब इनके आओ का इनके बजाई गया है? बजाए दे हैं। का बजा दे हो? अरे लूट मार के सब लेके चला गए। चला गए और का? और का? हाँ, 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 सब लूट ले भैया। तो? या देखा था, एक ठी बनियानी है, बची रही है बस। हाँ। हाँ। और कच्ची में है का? नाही, अरे लोअरवा एक ठी रहन है ना, ओका मोट तकियो के तरह रखे रहे, तकिया बनाई के। अच्छा, अच्छा। उहे मतलब बचा है। चल, कम से कम इज्जतिया ढाके भरे के रहन। हाँ, हाँ। बाकी अरे तो ये बता, कमवा कौन है? कमवा ये है, मनई मिलत नहीं ना आजकल। हाँ तो? एकदम सीजन चलता है बढ़िया से। हाँ, हाँ। तो? तो ये सब कटवावे का है पूरा। एक दिन आवा रहे कि नहीं? देखा था, एक पटाई काटे, एक पटाई ऊ काटे। कहो साहेब। भैया। तू हमसे धान कटवावे बिना लेके आवा है काम यार, हियाँ गाँव में और काम मिले भा, कौन काम मिले तोका? चुप रहते हैं यार, हम तो कहीं कोनो बढ़िया एकदम VIP होए, चले के आराम से ओमा ऑफिस में बैठ के बढ़िया कंप्यूटर के सामने किटिर किटिर करबे, बतावता तू। तो भैया हो, हियाँ ये काम भैया है। जा, तोरे ताई काम नहीं ना, जा। जा, तोरे ताई फिर काम नहीं ना। ढेर जने आवत रहत हैं हियाँ। हाँ। चूतिया बनाया यार। तुहे ढेर जने आवत रहत। तो का जान ला। पहले आदमी बतिया लिया करा, तब लेके आवा करा नौकरी। अरे, अब का बताई भाई, हमसे होई गलती, जैसे पूछे का हम कहीं नहीं कि ये काम है। चला ठीक है। चला ठीक है। का करे, कहा जाए दे, इनकी नहीं 365 जने ही है यार। हाँ, हाँ। हाँ। चलिए, मोल लेनी है, वाली, वाली। ठीक।